मिल के। अरे मोरी बहिनी रे, जौने चीजिया के डेरात रहन उहै होई गे। केथुआ के डेरात रहू ललका जिज्जी, का होई गे? अरे नानी नहीं के देखत ना हो, बड़की जिज्जी आए का फाटी परी, एनही के डर लागत रही कहूँ सूंघत सूंघत आई ना जाए, आखिर में आई नहीं गई। अरे तो आई गई ललका जिज्जी तो का होई गे, अब चली गई है। ना, ना, अरे मोरी बहिनी, ये घुसके वाली है भला, और देखत है हलुआ बनत बा तब ये घुसकी है, बिना खाई ले ये डोली ना आ सकती, चाहे घिउ के गगरियन के ढरकी जाए। हाँ बहिनी, ये तनी दलिद्दरिन है, त दलिद्दरिन कहत है, महा दलिद्दरिन है, महा दलिद्दरिन। अब का करबे करी, कैसे न बोली बड़की जिज्जी से, अब बहुत आई कूड़ा फुलाई लई है न बोला बताओ। हाँ जिज्जी, तब तो बड़ी आफत ही होई जाए। और जब कहूँ बूढ़ा फाटी परी, तब तो जान ला और आफत ही होई जाए। और ये अब का करबे करी, साक्षात प्रकट होई गई, अब कौनो बहानो तो ना बनाए सकित। लाओ, लाओ, ठी थाली न हुए, लाओ का ढाँकी दे, जौन बड़की जिज्जी देखी ना पावे। ए जिज्जी, जब तू कहत हो ये तनी दलिद्दरिन है, तो भला वह जानी न जइहे सूंघी के, काव बनत बा, काव ना। अरे खैर, बतिया तो सही कहत है। आवा, आवा जिज्जी, आवा। बहिनी, काव बनवत हो? बहुत महकत बा गम, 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 गम। हम कहेन बहिनी, केकरे घरे काव बनत बा, जैसे लागत बा कि बहिनी केहू गाजर के हलुआ उलुआ बनवत बा। हाँ? अरे जिज्जी, आवा, हमही ने बनवत है, हमरे बूढ़ा बहुत खाए के मन कहत रहा बूढ़ा के। तो चार ठी गाजर काल कहूँ से पाए रही, लेके आए रही हैं। तो कहीं दुल्हन गए, तंची हलुआ बनाई दे, तू बहुत मन कहत है। तो हम कहन लावा, हमें कौन बड़ी बात है, अलावा बनाई डारी। तो दखिनाही कद्दूकस वस कई दी है, तो हम कहन लावा बनाई डारी, बहिनी हुए बैठी है। तो बड़की जिज्जी आपन बतावा, कैसा से दिखाए परू? अब बहिनी, तू तो यस कहत हो जैसे लागे हम तोरे सबके खिया अउबे नाई करीत। अरे नाही जिज्जी, हमार उ मतलब नाई रहा है। अरे बस करा, बस करा, जान गए तोरे सबके कौन मतलब रहा है। अपने कहाँ रोज पहुँची रहा तू हमरे खिया, हम तो देखाऊ पड़ जाई थे। आई जिज्जी, जनबे करे, तो छोट भरे के दिन होत है और ठंडी के दिन आई गया है, तो टाइमिये नाई मिलत जिज्जी, मौका नाई लागत कि हम कहूँ यहाँ वहाँ केहू खिया चली जाई कि बैठ जाई कि दुई झोंक बतलाई लियाई। टहलिए इतनी होई गे बा जिज्जी। का बहिनी, हमरे घरे टहली ना आए ना, हम फ्री में बैठी रही थे। नाही जिज्जी, ऐसा ही तो बहुत दिन के बाद देखाए परू आज ना, तब्बे हम पूछन है। का करी बहिनी, अपने घर का काम छोड़ के चली हम घरे घरे फेरी लगाई, इहे काम रह गवा हमार। उहे आनी मेहरारू की नाई नाई करी कि घर दुआर लड़का बच्चा सब गंधात रहा है, कुल छिछियान रहा है, और चली हम घरे घरे बैठ के पंचायत ना दी, फलानी ये तो धमाकी ये तो उनके बिटिया ये तो उनके पतोहिया ये, ये कुल बहिनी हमरे ना आवत। देश का परपंच करे। अरे आवा दीदी, तो रिसिही परी गऊ डकिया से। आवा, आवा, बैठा, बैठा दीदी। देखा गाजर के हलवा उलवा हमइन बनवत है। आवा, खाए वाले तब अपन जाओ, खाए ला, पानी पी ला। बहिनी का करी, कहवैया तो ना हन बड़की दीदी के की बैठ के खाए ला। मुला अब काहे इनका परा। देखे से रिसिही उसी परी है बहिनी, गलुक्का फुलाए हैं। हाँ, क्या तो दीदी, बहुत रिसिही परी है। अरे खाबो अब ना खाए हो का? कि बड़कऊ से झगड़ा वगड़ा भई है? आ तोरे सब का का लागत है कि तोरे सोन खाब पियब खाए बनावे जाना तू? हम बिना खाब खाए रही थे बहिनी, तब तक शरीर हमारा बनी बहाती है। आई तरसा करे जौन जौन हम बनाई के खाई ले थे नीक नीक। बस ये आइटम हम बनाई के खाई थे, झुझुआई तो नहीं केहू घरे। हाँ, कि हम झुझुआ खाई, हमारा आँखी कलकलात बा, दादा तंची हम खाई ले। तोहरे सबही ये का ना डेरा? अरे बड़की दीदी, हमरे सबही कुछ ना डेरा थई। आउ तू ना बैठतियो ना। अब बैठी, देहिन तो बहिनी हमरे आग ही लाग बाटे। बैठक मन कहत बा, ना उठक मन कहत बा। ए, काहे जीजी, ऐसा का होई गए? तो बहिनी, हम एक एक कोहा लहसुन, धनिया, और बहिनी पालक, सोवा, मेथी, मुरई, गाजर, सलजम, और बहिनी कुल हम बोए रही थे, जौने हमका केहू कियस मांगे जांचे के ना पड़े। अपने बहिनी निराई, अपने गोड़ी, अपने जोती, अपने ओका सींची, पाती, खाद डारी, पानी डारी। हे बहिनी, फिर नइये लई जाए के हम राखी वाखी छितराए आई थे, जानू। जने हमरे बहिनी उछिन्न गाड़ू है, खेत के डाँड़े नाई जाते डाँड़े, कि देखी काव बनत बा, काव जरत बा। तौने बहिनी पता नाई कौन भतार काटी, जाई के हमार बहिनी कुल लहसुनवा का पतिया नोच लई जात बा, बतावा। अब लहसुन का पाती नोचते में आई गे, हैं? और तू हमार कुल लहसुन का पाती मार दिहउ, नाश कर दिया दिहउ, तो हम कौन लहसुन परे? ओए रहे न कि बहिनी, होई जाए साल 6 महीना चले, खरीदे के ना परे, मोल ना लिए के परे। मुला पता ना कौन भतार काटी परक ग बाटे बहिनी, कौने जूनी में जाए के कुल हमार पाती नोच लावत है कि हम देखी ना पाई। हाँ जीजी, तो भाई ऐसा नाई करे चाही, चाही जे करे। अही ए जीजी, ई हाथवा में का लेहे हो? देखो ना, पता नाई कौन भतार काटी बहिनी हमरे छता पर जादू टोना कई के बहिनी फेंके रही है। देखत हो लीला, निहार बहिनी हम सिधवा साधा मनई, ना हम जादू करे जानी, ना हम टोना करे जानी, ना हम केहू चाई चुलाई करी। कवन भतार काटिन बहिनी, पता नाहीं काहे हमरे जीव का लागी गई हैं, बतावा। जादू टोना कई के फेंकत ही बहिनी, नियबू हुए और देखा मिर्ची हुए। देखत हो बहिनी, करिया करिया राक्षसो हमार बना बाटे। नाहीं जान पावत है का हमार केसे लागी बाजी बा बहिनी, हैं? का केसे हरिया पर लिहे हई कि हमार खाब पियब नाहीं देखि पावत बा, तो हमार शांति नाहीं देखि पावत बा। मतलब सबके घरे महाभारत मचा रहा था रोज, तो हमरो घरे मचा रहा है। कौन भतार काटी की से? बड़की जिज्जी, जानबे करत बहिनी कि हमरे सबका ऐसे दूर दूर का वास्ता नाहीं जिज्जी, हमरे ई कुल करे नाहीं आवत हमरे सबहिन के। हमरे सब काहे केहू के दुआरे मुहारे और छते पे जाके जादू टोना करब, ऐसे का मिले वाला बा? ए बड़की जिज्जी, माना चाहे ना माना, हमका तो लागत है ये पुरबाही करे होई का। बहिनी चाहे जे किहिस, मुला किहिस तो केहू हइये, का बिना केहू करे हमरे छता पे आए के गिरी गए? अब बहिनी हमका पता ना लागत। गए ना छते बहिनी कपड़ा फैलावे। बेटिवे चली गई रही स्कूल बहिनी, तो हम कहे ला हम फैलाए देई ना सुखाए ना। ये बहिनी, जैसे गन हमरे लात के नीचे पड़ा, देखत हई का हुए दादा, तो हम सोचत हई कौनो गदहरे बहिनी खिलवाड़ करे होइहैं। कपड़ा उपड़ा डाल के बहिनी नीचे चली आए, बैठे तो हम सोचत हई कि कैसे नेबू अब्बू परावा छता पर बहिनी। फिर हमरे दिमाग में बहिनी आए कि हमें लागत बा केहू जादू टोना कई के फेंके बा छते पे। हाँ बड़की जिज्जी, तो फुरे तो देखत हियो केतना जबर जादू किहे बा, टोना करे बा। हम जाने कहा थे ललकी दखिनाही, जब हम देखि पाई जाइत ना, तो पकड़ के हम मुड़िए ही देइत, का जान ला। ई रिसी पड़े वाली बतिये बाटे। अब तो तोहार लहसुन धनिया नाहीं बचत बाटे, और ऊपर से जादू टोना होत बा तोहरे ऊपर। तो कहा थे जिज्जी कि ये सना ठिकाए, जाए के बड़ भय बैठ के गरियावा जिज्जी, पूत भतार ओके खूब गरियौबू, तबे ओके दिमाग ठिकाने आए। हाँ जिज्जी, ना तो मन पर का पाई जाए तुमका। नहीं तू पूत भतार कहत हो, हम उनका जवन जवन गारी दे देइत ना कि काने किरवा मन के छाई जाते, का जान ला। बहिनी सोचत हई कि गारी गुप्ता दिहे कौन फायदा बा, अपना बहिनी जबान गंदी होत है। सब कहे बहिनी कि बड़की जिज्जी इतना गंदी गंदी गारी दिए थी, यही के मारे बहिनी गरियावत ना है बहुत कुछ सोच के। अब मुला यस हमरे रिसी लाग बा बहिनी, यस रिसी लाग बा कि जान ला हम कि हम का बताई। तो हमार खेते में से लहसुन धनिया बहिनी नाय बचत बाटे कि एक्को पाती बच जाए। बतावा, मरी मरी हम बोएन, बैठाएन, सींचेन, पातेन, और भतार काटी ले ले हपटी हपटी चली जाती है। जिज्जी, कहा कौन किरिया खाई ले जिज्जी, हमरे सबके घरे तो एक पाती जिज्जी ना आवत तोहरे खेते में का। हमरे सबके खुदे देखत ही महन्ना बोआ बाटे लहसुन धनिया और का कहत है मुरई और गाजर, सलजम, पालक, मेथी, सोवा, कुल खुदे महन्ना जान बा जिज्जी। अरे बहिनी, ये का ना कहा, बहुत मनई के जाम रहत है, मुला मनई आपन सेजे रहत है और दूसरे कुछ न करे पे लाग रहत है कि आपन बचा रहे बाद में कामे आए, पहले माल लाई, दूसरे कुछ न कई डारी हम। हाँ? नहीं जिज्जी, हमरे सबके ना आवत तोहरे खेते में का। हमरे सबके जब कुछ बनवा न होत जाते बूढ़ा लेके आवत वही खेते में से, और ना दखिनाही चली जाए, ना तो हम चली जाई थे। और का करे तोहरे में का नोचब, जो हमरे खुदे महान न भय बा। तो कुले बा बहिनी, मुला जौन भतार काटी जदुइया की अब देखत हो बहिनी, राक्षस इतना बड़ा खोपड़ाई बहिनी, और जिभिया निकाले बा गजब। जी हम तो ई ना जान पावत ही, एका कुल किहे से मेहरारू का मिलत है का? आय? मतलब केहू कुछ बन बिगड़ जाए तो उनका का मिल जाए? कौन खजाना उनका मिले? आपन कैसो कैसो कमात बा, खात बा, अपन परिवार देखत बाटे, इहो नाई केहू से देखी जात बा, एक एक मेहरारू परी है दुनिया में। तो 24 घंटा इहे सूझा रहत है, कहूँ यहाँ जादू टोना कइ देई, कहूँ वहाँ जादू टोना कइ देई। का कहीं रहा है तो और कहूँ रहा बाटा नाई मिला रहा है, तोरे छते मिला रहा है। अब इहे तो बतावत है बहिनी कि जान ला कि हम का कहबे करी। जने हमरे वो छिन्नी गाड़ू है बहिनी, उनसे कहे तो कहे तोहरे बहुत तीना पाँचा आवत है, ऐसे कुल से कुछ नाई होता। अब ये बहिनी दूसरे दिन हमार बहिनी जवन छतनार के तुलसी बहिनी बैठाए रहन है, जामी रही है, और रोज संझा सुबेरे बहिनी हमन का जल दियत रहन, फूल उल चढ़ावत रहन है, और बहिनी दिया बत्ती करत रहन है। और ठाढ़े राम जाने कहा थे ललकी दखिनाही, ठाढ़े तुलसी माई हमार एकदम सुखाई गई। तब से कि हम जान ला कि हमार जीव बहिनी ऐसे धुकुर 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 करत बाटे, कहूँ जान ला चैन नाय मिलत बा, न मल्ले रहाई सोती बा, न बैठे रहाई सोती बा, न केहू से बोले बतलाए के मन कहत बा। मन कहत बा पाई जाई तो ऊ मेर लतियाई तो बलभई लतियाई तो बलभई ओकर लीद घोड़ा बहिरियाए आवत का जान ला। जौन भतार काटी की समय छत पे जादू। ए जीजी, ये सब कैसे जादू ना हुआ है? ई तो जीजी लागत है काला जादू कौनो किहे बा, काला जादू। काला जादू किहे होती चाहे पीला जादू, जब पकड़ी पाई के ना, तो मूड़े मका कुल बार उनके बिउरी लेई के का जान ला, एक बार छोड़ी के ना उनका। अब उनका तो जौन हम इज्जत उतारित की दुनिया समाज देखत। जीजी, करे के चाहबे करी। बतावा बहिनी, ये तना आफत करती हैं सब जनी। जीजी, नाई जानू, सोचे होइहैं एका कुल का करे से जौन ग्रह दशा उनके जिंदगी में चलत बाटे, कुल तोहरे ऊपर चला आए। मुला ई नाई जानी कि भगवान सबका देखत है, जौन जे करत है तौन यही भरे के परत है। बहिनी, तोहे सोच सोचिला, हम केहू का अच्छाई करे के अलावा बहिनी, केहू के बुराई नाई कह सकित आज तक। अब केहू के बताऊ तो अच्छे चीज बताऊ बहिनी, बुरा ना बताऊ। का बहिनी सुखी देखी थे तो हमरा जीव खुश होइ जात है। यहाँ चला सब सुखी बा बहिनी। देखा भतार काटिन के, वहाँ हमार सुख चैन नाई बर्दाश्त होत है। का करबे करबू जिज्जी, एक एक पगलेट परी है हरामजादिन। और कुछ ना सूझा भतार काटिन का तो सोची इहे कह दिए, यही से उनके मन में संतोष होइ जाए। बहिनी, जो केहू का अनभल सोचत है ना, तो ओका अनभल भगवान सोचत है। एका जान ला, उहे देव महाराज बैठा है ऊपर। तो बहिनी, वनही के भरोसे है, हे राम, हे भगवान, तू देखा, हमरे साथे सब नीक बेकार करे, ओकर दंड ओका तू दा, ओकर फल ओका तू दा, करिया दे दिया। तो जिज्जी, अपने बूढ़ा बूढ़ा के नाई देखाऊ? आ कहाँ है ई बूढ़ा टूढ़ा? जो होती तब तो देखाइत बहिनी, उनका तो अता पता नाई ना। उनका उछिन गाड़ू देखाइन, उनके माने कुछ हइये ना। तो जिज्जी, एका हथवा में लेके तुमका ना आवे रहा है, एका देखे एका डरी लागत बा, देखत हो कितना भय छूटत है, अरे हथवा में उठावे लागी है। नहीं हो, ना उठाई तो का कहत वही मर छता पर पड़ा रहत है। हमें दो ठी लड़का बच्चा है, आवत है, जात है, हमरे समझ जात है बहिनी, और केहू कुछ हो जाए जाए तो यही नाला हम कहे अब्बे चलते ही सबका देखाई देबे। अब बहिनी, अब्बे तोहे सबका ना देखाए होइत तो तोहरे से उनका भरोसा ना होता बहिनी कि बड़की जिज्जी झूठे कहती हैं, परपंच रचती हैं, यही के मारा लेके आयन है। हाँ जिज्जी, खैर बतिया तो सही कहती हो, बिना देखे केहू का विश्वास ना पड़े। अब इतना दिन से बहिनी हमरे सोनी है, मुला हमरे सबके छत पे केहू कुछ ना बहाई फेंकिस। तो बहिनी हो, दुश्मनिया हमसे बा, तो तोहरे सबके छत पे का करे के बहाए फेंके? कहे जीजी, जा ओका बहाए फेंकी आवा, ओकरे बाद आवा देखा हलवा गरमा गरम बनाए है जीजी, अब आलू का पराठा बनाए है। हे जीजी, आवा खाए ला, तुका बहुत पसंद बा ई कुल ना। आ हमार जीजी आवा, कैसे खाब और कैसे पियब बहिनी, हमरे पानी ना हजम होत बा, जैसे लागत बा घुटाता ना ना पानी गटइया के बांध दिया बा, और कौनी में हम हलवा पराठा खाई लेबे। आज कुछ मन ना बहिनी, कुछ तोरे समय अपन बनवत जाओ, खात जा, आने दिन बनौबू तो हम खाई लेबे। मुला आज हम बिल्कुल ना बहिनी खाए पिए के मूड में हई। चला बहिनी, भला बड़की जीजी आज मिनहा कह दी, आ जिंदगी में पहली बार बहिनी, पहली बार ये मना करे है खाए की ताई, एका जान ला। खाए की ताई बहिनी हर हरे पत्थर पड़े, मुला कहियो मना नाय करती। बहिनी बनाई लेत हई, आपन यहू जूनी खाई लेबे, लड़कन का खवाई देबे, और बूढ़ा दे देबे बहिनी, और जोन बचे उठाई के फ्रिज में धई देबे, और बहिनी भियानो खाबे। बड़की जीजी जो खाई होती बहिनी ना, तो जान ला बहिनी आधे वही खाई लिए होती, और आधे हमरे घर में खाए होई थी। हाँ? का वो हरियर मुँह कहि के बड़बड़ात है रे? कहीं के है का हमरे घर पे? हरे राम जाने जीजी, गंगा जाने, आपन किरिया खात है जीजी, तहार माछ जीजी, हमरे सब नाय करे है जीजी। ललको भतार काटो, आपन कसम किरा कुरान खा, हमार का करे कसम किरिया खाती हो? जने हम मर जाई, क्या होई जाई? अरे मैं तोरे सबका कौन राज रियासत मिले वाला बहिनी? अरे नाही जीजी, हम तो वैसे कसम खात हई कि मतलब तोहरे विश्वास होइ जाए कि हमरे सब ही नाय करे हई। ए बहिनी, बहुत जनी के देखे हई ना, उहे कमवा कई के और वही कमवा ताई बहिनी गंगा गोरैया उठाए गई हैं, और जबकि उहे काम करे रही हैं। अरे होइए जीजी, जेका करे के हुए ते करत हुए जीजी, मुला हमरे सब ही रामो राम जीजी कहत हई, नाय करे है जीजी। अरे तुमसे कौन दुश्मनी बा हमरे सबके जो नहीं कुल करबे? अच्छा तू बिना तू का लिया कहूँ आई के जाई के ना, बिना तोरे आई कौनो टहल बूत हमरे सबके नाई होत है। हमरे सब ई कुल करम करब। जात है बहिनी, जान ला कि बहुत करियरे रिस हमरे लाग बा, करबे का करी। मतलब कहा थे जीजी, काहे ना गरियाऊ तू वहीं बैठ के अपने दुआरे? ए बहिनी, ये देखी नाई, हम गरियाउब और मारब ना केहू का। जानी, जब हम केहू के देखे ना तो केका गरियाई है ना सही। और हम जब कह दिए बना, तो जब भतार काटो करे होइए सुलंठिन जइए सुलंठिन।